अपने घरे जब आवे कहाँ कि हमें फलाने मारिन है, तो लाठी निकरि जात है। और हमरे यहाँ उल्टा है, जो हम कहि देई कि फलाने मारिन है हम्मे, तो कहिहैं और मारे होते तब ठीक रहा। तोरे गलती रहा हुइहैं तब्बे मारिन है, नाई केहू के मारे के चूल नाई चढ़ा बाय। जब गुड़ के बाप कोल्हू तुही हयो, तब काव कहे और? मने मम्मी, हम कौनो मंदिर के घंटा होई कि जेही आवे तेही बजाए के हम्मे चला जाए? किए तोका मारा, काहे के मारा, बताओ तनी तो। हम्मे ललका काकी मारी हैं। काहे के वह मारी हैं, कौने बाती कत्ती मारी हैं? वैसे अन्नासे के मारी हैं हम्मे, कौनो बाती पे नाई। केहू के पागल कुत्ता थोड़ी न काटे है कि तोका अन्नासे केहू मारी। मानो हमार बात ए मम्मी, तोहार कसम खाए कहित है, अन्नासे के मारी हैं। हमार कसम ना खा रे हरामखोरवा, तै तो चाहते है कि झूठी कसम खाए खाए अपने मम्मी के निपटाई देई। हम जानित है कि हमरे ना रहे के बाद में तै कुल धन धर्म जतना बाए, कुल बेच बेच अय्यासी करबे। यकीन मानो मम्मी, हमार गलती नाई है, वही जुल्फहिया के गलती है। हमार गलती नाई है, यही करेठवा के गलती है। मने हम कवन तोहार मेढ़ी काटे रहन कि बिगहा जोते रहन, काहे के हम्मे मारियो है? हाँ बताओ, ई ललका काहे मारियो है? इनके कारनामा सुनो। अरे लाखों लोग के इंस्टा पे जरावा तारू दिल हो, ओ लाखों लोग के इंस्टा पे जरावा तारू दिल हो, ओ भतार भेज के बहरा बनावा तारू रील हो, भतार भेज के बहरा बनावा तारू रील हो। बस हमरे लाग गुस्सा ए पाई गए चाटे भर का। हे गलफुल नहीं हो। हे करेठऊ। हम तुहें देख के थोड़ी न गावत रहन, हम तो मुँह हर किहे रहन। हम जानित है तोहार नजर कहूँ और निशाना कहूँ और रहत है। तू भले गावत वहर मुँह कई के रहो, लेकिन सुनावत रहो हमहीं के। देखत हियो मम्मी, यह मेहरारून के काव कहे। कुछु करो, कुछु कहो, इन्हें लागत है कि हमहीं के देख के कहत ही, हमहीं के देख के करत हैं। दई इतना खूबसूरत चीज बनाइन कि काव बतावे। बहुत बढ़िया किहिन, लेकिन एक काम गड़बड़ किहिन, एक फिटके जबान दई के बहुत गड़बड़ कई दिहिन। तोहरे बहुत बोली निकरत है। टिंकिया के पापा तो शादी के पहिले चार पांच मेर के आवाज निकार लियत रहिन, और जब से शादी भय तब से वनही के आवाज बंद होई गए। देखो दखिनाही, हम काव देखी ललका, हमार तो वैसे नाई दिमाग काम करत है। इतना काम रहत है कि काम करत करत हमार सांस फूल जात है, और ना करो तो हमार सांस फूल जात ही। ओहो, बड़े जने आए गए नहीं बिचवा में। अरे का हुअत है हो? अरे बड़े जने तनिक दूरिये रहो, बड़ा हो तो बड़ा घत रहो। अरे बुरा ना मानो, 12 महीना में एक महीना जेठ के हुअत है। तने सम्मान करो, वतने खोपड़ी पे चढ़ा आवत हैं। अबहीं तबहिना गरियावत रहिउ, अब सम्मान करत हिउ, आय? के गरियावत रहा रे? तू ही तो। मने हम्मे काहे गरियइहैं बे? अरे बड़के बप्पा नाई जाने हो, इन्हें कुछ हेरे क है। इनके चली चलाई है, केहू का नासे दुई गारी दे सकत ही। जवन जवन गारी दियत रही तुहें बड़के बप्पा, हे भगवान, हम तो कनवे बंद कइ लिहे रहन। अरे तो जब कनवा ते बंद कइ लिहे रहे तो सुने कैसे कि हमें गरियाइन है? अरे जब तू मनही क नाई राजी हो तो कोनो बाते नाई है। चलो गरियाइन नाई है, तुहें आशीर्वाद दिहिन है। हाँ, यह आपन दाल नाई गली, निकल लियो यही बहाने। जाओ बड़े जने, तुहूँ जाओ घरे। दारू और मेहरारू के चक्कर में जे परत है तेही परेशान रहत है। यह दोनों चीज के चक्कर में जे परत है हरदम परेशाने रहत है। दारू पिए से लीवर खराब होइ जात है, दूसरे के मेहरारू देखे से पूरा जिंदगी खराब होइ जात है। हानिकारक भैया दोनों है, दोनों से उचित दूरी बनाए के रखो। तोहका तो हम कौनो पिक्चर में देखे हन। हाँ, हाँ, शोले पिक्चर देखे होबो, ओम्हे हीरो हमही हई। लेकिन वोम्हा तो हाइट थोड़ी लंबी है। हाइट लंबी रहा, थोड़े कटवाए दिहन। अच्छा, अच्छा, तबे तो हम कही यार, तोहका कहूँ देखे हन। हुआँ मलकिन तोहरे बेलना लइके तोहका हेरत ही, और तू हियाँ नाचत हौ। अरे हाँ यार, हम तो भुलाए गएन। भेजे रही हम्मे आलू लावे, हम पहिले नाई नाचत रहन। जब से उ आइस है तब से हम्मे उ अंगुरी पे नचावे लाग। जाइत है भैया, सही कहो भैया, जो जूते चुराए वो साली है, जो जूते चुराए वो साली है, और जो जूते मारे वो घरवाली है।